इहे नोच लेई, आज साग बनवाउब अच्छा अच्छा। इहे नोच लेई, इन्हन के कहि दे त जौन यहाँ दुइ मिला सुनबइ ना करती। उहे रोज कहिहें आज छोला बनाइ डाई, आज मशरूम बनाइ डाई, आज निमोना बनाइ डाई। जहिया मोलई वाला चीज खाएँ, घरे वाला ना खइहें। आ सब जनी के रोज की है धैना बाटे। खेते में देखत अम्मान का सब्जी भई है, एका ना खइहें कि एका खाएँ नोचें, इहे रोज करिहें। अम्मा, हाँ। का बने? या नोचत ही साग। आई, अबे कल्हो बना रहन, संझो बना रहन, सुबेरो बना रहन, दुपहरो बना रहन, 4 दिन से लगातार इहे सागे बनता है पियरा का। और का बने? का खाबू? आजू ये पियरे साग हाँ, इहे बना, इहे खा। तोका सबनी के रोज मटर, उ का कहत ही, छोला चाही, मशरूम चाही, निमोना चाही, घरे के सब्जी ना खाई जाए। जहिया मोलई वाली खा सब जनी। तो ये घसिया घुसुआ रोज खा। हाँ, इहे खा। देखत यहाँ का कहत ही खेते मरे सब्जी के भई है, पियरा, बथुई, सोआ, मेथी, चाही जवन चीज खा बनवा। नाहीं तो रोज उहे सब जनी बाजार लेके पठाई दे झोला, जा एका लइ आवा, ओका लइ आवा, इहे बना। ई तो है साग वाग ना, उठा के हम फेंक दे बेलची उलची, हम जात ही, ठीक है? जात ही हो? ओ, चला, आज हम बने बने खियाउब सब जनी के। हाँ, आज कौनो चक्कर में, हाँ, आज बने खियाउब। तो अपन लेके अपन बनवा। हाँ, आज खाऊ। सब जनी जौन खाए खाए मोटाई गई हाथ गऊ हो। साग हमार बहावत निहा, चाहे खवाऊ, चाहे जिन खवाऊ। जानू, आज तोहका सबनी के हम खवाउब। रोज रोज इनका सबनी के झोला लइ लेइहैं, रोज बाजार चली जइहैं, रोज हर एक चीज करे, साग बहावत यहाँ। आवा। ये नेर ले, ओका बड़कई के बोलाई आवे। ए बड़की। का अम्मा? ये साग या नेरे यही, और तो गई रही नहीं, तिनिंग उनिंग के जो बहाय के चली आई नहीं, कहत नहीं, "ये रोज बनवत यह, रोज बनवत यह, लइ चला, ये बनवा, ये खावे का," कहत नहीं, "भूख लागी है।" जानू? एक तो जब देखा तब तो ये साग ही बनत रहत है। वाह, तू ही ये कहत तो या। गुस्सा ही है ये, हमरा तो गुस्सा लागत है। सब मनई हियाँ देखत हियाँ, सब मनई देखत हियाँ, मटर आवत है, गोभी आवत है, पत्ता गोभी आवत है, टमाटर आवत है, आलू। तो ओकर जब देखा तब ये पियरा होइ गया है, बथुई होइ गया है, पालकी, ये जब देखा तो रोज बने के चाही। अरे हम कहत हई जब खेते में साग भात का जरूरी है मोलवा के लेके आवे? तो रोज रोज केहू ना खा, ठीक है? का कहत ही अपन खेते में बथुई है, पियरा है, सोवा मेथी है, ये बनवा खा। का जरूरी है कि रोज झोला लेके पहुंचा रहा बाजार करे? हाँ, तोहका तो ये रोज लगा रहा था। हम उगिया जाई थी खात खात, ठीक है? तोहका खाए को तू खा। हाँ। तो जा तो न खात जाबू, देखिए नून मरचा पीस लिहू, अपन खाऊ, हमका बने के दई जाइए साग रोटी, जानू? हाँ, इनका जब देखा तब ये साग हाँ, साग ओग ना आए, नून मरचा पीस ले, उहे पीस के खाऊ, टमाटरो ना आए, चटनी पीस ले, उहे नून मरचा पीस ले, उहे खा। इनका जब देखा, आ देखा मरचा है कि ना है कि ना है घरे में। जानू, उहे खात जा, तोहका सबनी के रोज बाजार के चाही, बाजारे वाला सब्जी चाही, चाही। लाओ दे, तोहका बना ले होबे, और हम सब तो ना खाबे, तोहका तो चाहबे करे खा, तोहका तो नीक निकला, तोहका नीक लागत, हमको सब का पता। अब बजड़ी यह कहत रोटी बनाई देबे, इहो खाई लू। हाँ, हाँ, सही रहे, तब तो लहिन जाए। बजड़ी के रोटी, ये साग बनाई जावा। लहिन जाए, जब देखा तब इनका इहे चाही। आज लेके आओ तो खूब खवाओ, खाओ बैठ के। तनिक बने के कायदे से बने उने के लेके आओ। खवासी भई है बड़ी।